इतना बड़ा जंतर बनवा के लिया, मुँह झकोर देब हम। मुँह ना झिकवा चाहे जौना झिकवा, जैसे हम अब झगड़ा करे तब और ली रहबो ऐसे ही तो हम। मारे ना, मुँह फाड़ दे भले। ज्यादा बोल। तबे आग मोते हैं। चल तई चाची, ये नहीं लिया के आवत हिन, तबे आई था। हाँ, तई चलते। हे। ई आपन समाधि बनवाइ लू। समाधि बनवावे कर। एक तो सबेरे उठा, काम धंधा करत करत होइ जात है, 10 बज जात है। एक तो बूढ़ा हईन हमरे घरे में बैठी रही ना, हरियर नोचे जाए न खेते में कुछ, हमें सके भेज नहीं जा, घास नोच लियावा। दीदी के बोलत, दीदी ना जल्दी सरकतीन। अब चली उन्हें 4 घंटा तेल लगाई हम चले। दीदी, पता न का करत ही। दीदी। का हो? यार, तू सोबे करबू, दोपहरिया ले उठबो करबू? अरे यार, खाए ना, थोड़ा सा नींद आई है। खाए, सबेरे उठा, झाड़ू, पोछा, बर्तन, कपड़ा लत्ता कुल धइ के सुखवाए के हम जात हई अंदर रखे, तू अबे सोई हऊ। तबीयत ना ठीक रहत, का बा, का कहत रहू? खात के तबीयत ना इनकर खराब रहत है, उसे ठीक हो जाए, खराब हो जाए। कुछ कहत रहू का? घासे चले के अम्मा चिल्लात हईन, गोरू का कहीं। चला, हम कपड़ा धइ के आवा, आवत हई। आवा जल्दी, फिर जी सोवे लागू। नहीं, ना सोई, चला आवत आवा हई। जल्दी से। ठीक बा। एउ ना 17 ठे बरधा बान्ह ले आई खिया में। दीदी! आवत यही, चिल्ला मत। अरे आवा यार जल्दी, दिमाग खराब करत हऊ। एक तो हमार तबीयत खराब बाटे, जवने आऊ, घास उपारा जवने आऊ। और नहीं आई तोहर बूढ़ा दिमाग खाती हमार जवन आऊ। हम तो कहते हैं ये गुरु पार्क लेके चलू का ही नहीं। अरे मोरी माई रे। अरे मोरी माई। उठा। हटा यार। लग गए गोड़े में। का हमरे वजह से गिरू का लग गए? बरबरात हऊ, सबेरे का हम उठत है, काम धंधा कुल करत है, कुल मत्थे हमरे मर दे। तो का ढकेले का गिर गया? वो अपने आप से गिर गया, तो हम का करी? उठा। हटा, हम उठ लेबे। झटकत रहा तू हमेशा। झटकत रहा। ई ना कहा तू कि हाँ, छोटवार है, अकेले लगी है। लगी तो हऊ, हमारो तबीयत खराब बा, तब नाई करी। चला आवा, दिमाग ना खराब करा, खाली पर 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 छोटवार होई सुनावा, हर बूढ़ा सुनावे, सब आवा जल्दी। देखे रह जा तू सुनावे बिना। इतना करत ना होई तो पता न का करत होई। आवा बड़ी आवा। ए देखा, हम जाब ना, यही बताई देत हई। तू रोज रोज ही बसवारी में लियाई के आवत हू, तबही हम बीमार ही रही रोज रोज। तब बसवारी में तो हम आई बैठी है ना रोज। हम बीमार उठ जात हई, हम और ना जाब घास उपारे। ये अच्छा आवा जल्दी से। हम नहीं आई, तो आई का, तू तो जाबू लपक से, बूढ़ा तोहरा ही सुनत हिन, बीमार तो हम होई का, कहाँ जाब झरावे? तोहरे बीमारी ना हो, तोहरे नौटंकी खाली आवत, आवा निकल के। सब कहा थे मन चुड़ैल बाटे। चुड़ैल तो हम आए बैठे हैं इनमें। हाँ, और कतौ घास ना मिलत, जब देखा तब तू हमें यहीं लिया के आवत ही रोज के रोज। ई डगरे में कचर कचर करबू, चलबू खेतन घास उपारे। सुनई के पड़े ना, हमरो मन से तू हमार कहा करत होत ना, तो आँख ना देखाऊ तू आज। चला। अब चला। का गिरोरत हऊ? गिरोरत ही, अब पीट देत हूँ। से हाँ, वहाँ जिन करे। ये बस दीदी, ये इनकी खेतवा में चाची की। तो हाँ, ये चचिए खेत देखात है, रोज गरियावत ही, समझ ना आवत तोहरे। आ, कई दिना से एहर ओहर कुछ छोड़ नहीं आवत, तो डांड मेड़ को छोड़े ना आई। हाँ, तो चला, ये उपारी ले ना। भाई, देखा ही ना कहूँ से। देखी का कैले ही, ले जाए। ए, हम, सुना, हमार भैंसी है बलपन की, बन पलकी बहुत खात है यार। बन पलकिया? तू उपार ले ना। ऊपर। ऊपर। ऊपर मैं कमर इतना पिरात बैठा तो मैं ना ऊपर, ऊपर, ऊपर। लगाए रहबू। ऊपर रच के गिरी रहे ना यार, गोड़वा में हमरे लग गवा यार। अच्छा, तो हम उपारा, तू बैठबू। उपारा आवत है यार। अरे। ये तोहर आदत हवे, आगे लहवाए देबू करत रहा, हर बूढ़ा से बड़ाई देबू, कमाई कुल करी थे। अरे ऊपर बुक बैठे रहे आबू जवान हऊ। ए दीदी, उपारा यार आवत है, हम गिर गए रहे, डाँड़वा पे इतना जोर से लग गवा हमरे। तोरे लग हमरे पेट में सूजन आई, बोका ना समझ में आवा। वाह, हाथ पे ना सूजन देखाते तोरे। कितना खियावा तो, जितना खियावा तो ना, उतना करकरा के निकियारे दे। चुप रहा, हल्ला जिन करा। ना तो चाची देखी ही ने, देखन तोप दे दुनहुन जने के। भारत तो भाई। सवेरे से उठा, काम धंधा कुल करे। केका सुनावत याऊ, घरे ना सुना के गा तू? घर चला छौ पारत रहा। अबे हम चली जाब, उठना तो पता चल जाए तोहार। तू तो खाली हमरे याद दादा रे सिंह रहा तू। वैसे करा ना, करा ना। केहू दुख समझतू ना, जब अपने ऊपर पड़त है तो समझ ना आवत है। सही कहा कहूँ। अब कहो, ई बतावा, तू जवन हो, इनके सरसइया उपारत उपारत पूरा सरसइया तू बीन लई जाबू, उनका पूरा सरसई उचारी लई जाऊ। और जौने देख लही सामने से ना, तो बताई लो। चुप, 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 चुप। भले, हमें का आवत ही का हो? भले, इनका चार बात केहू सुनाए ना, तब बतावा, इतना सरसई रस को सरसई उपार ले जाए। अरे चुप रह तू, आवाजिए तो नहीं लागत बा। हम तो खुश रहे। अरे ओए हो, हो ये। हम तो कहते तुम लिए काऊ हो। अरे कवन कवन हवा रे सब अतिया? हर के हमरे खेतम जिन उचार जगह सरसई कुल बीन लई जात गई ना आवत है, रुकिए तो तोके बताई सुनात ना आई ना। आवत नहीं तब हबर हबर कहो करी। तो है कि सुनाता है, अच्छा शरम लागत है। हे, तो ए देखा कैसे पलथी मार के बैठ गई। ई कहाँ जाके ई कथा भी उचारत जात है? अरे का चरबू का, घसिया बीने तो उपारत है। कायदे से बोलू, बताई हाँ, थे। का बोली कायदे से? ये हमार बन पलकिया उचारत हो, हम ले जा बही बन पलकिया उपारत है, खइये बन पलकिया। ए चाची। का हवई? घसिये उपारत है, गोहुआ तो एके बगलियाइन देत ही। अरे कैसे हम मानी? घसकोराइन कोनो भरोसा ना आई बा है। बिन ला। गेहुआ उचारे होई हैं हमार। अब अच्छा ई बतावा, तू केस वही हर रात की आवत हव, हे सावतिनियन गउँवा भर तोहा कुछ सौतई है, तू बड़ी नीक हऊ। ज्यादा बोलू जिन, तू ज्यादा झगड़ा कर। अंगुरी देखावत है, नहीं। आई हऊ। अब बुझा जी ना सट जा हमरे खेते में, समझू ना आई? अब आई है के का बोझ लेबै करा? कहो ए, तू सब जबरदस्ती करबू? का चाची जबरदस्ती करता है? देखत हवे इनकर मन लागर भवा बाबा के खड़ी है तब उचारत है ने। घसिया का करबू, आखिर तोहरे गोरुओ तो नाई है। अरे बहिनी, घसिया का करबे, बन पलकिया बोए है, बकरी लिया बे, उही खियावे बिदु। जब लियाओ तब तो बहुत इतना बड़ा खेत पूरा बन पलकिया जाम बा। बन पलकिया जाम बा, अब इतना बड़ा खेत बा है, बकरी आज दुई दिन हम साफ कइ दे आई हूँ। अपने सखी के बोल देही, जानू दीदी। अपने सखिन के बोल देही, जैसे इनका पटत है, वो छील लेंगी। अरे, इनकर गाँव भर से सौतन है, कैसे ना पटे? देखो ना कि जिही खेते में जाजिन करे हे सवतिया, मालूम देता इनका सब सौतई है। हे देखू हे, अच्छा वो चला जिन ते, हट जा। देखा लाज लागत है, हमार गेहूं चलो भाई, ये मरबो करब, बताई कैसे देत है। मरबू हो, हाथ तो जिन लगाओ, बताई देत है। हाथ तो जिन लगाओ, हाँ। ऊपर चोरी करे तो ऊपर से यहाँ चोरी करत जात है। अपने जेठानी देवरानी ने जिन समझे रहो, जैसे उन्हन नाई बोलती, सब सीधी ना रहा है। तू बहुत सीधी ना आई हो, अरे। ए नाई बताओ, तीन ना क्या, कैसन हो, कैसन ना थी। तो तोसे का मतलब, हम देवरान जेठान चाहे जैसे रही, जरूरत पड़े तो एक हो जावे। अरे, ऊपर ले हो, का करी ऊपर? अरे यार चाची, का करबू तू? बहनिया नहीं थे घर में झगड़ा करथिन का, जैसे हम खेतन जबरदस्ती करे हैं। ए चाची हो। हाँ? अरे। बच्ची है, गिरी नहीं है, पर बतिया। सुना। हे, कहा था सही से जाओ, हमार गेहूं कटे देखा, समझ सुना नहीं। पहले सुना हमार अब बात। कैसे तो आ रहा, हिम्मत पड़ गया, मैं हाथ लगाओ। ये हम लिया जाई है। पड़ गई। ये हम लिया जाई है। कहा? हे? हाँ। तोहई हर के रहे, तोहई आग रखा के ले ली का ओकरा, इनका जिन लिया का ओकरा? हम चाची है ना, बेच दाई हर के रहे, ऊपर सरसों को उपार ले जाओ, अब जिन जा, लेकिन तब लिया के आई हमें। काई का आवत जात हो? हमें का कहाँ जाए, तोहरे खेते में घास राम के आई जाई। मतलब हमरे खेते में सरसों ये अब कौन आज छोड़ गऊ, तू सब जन घसिया बा है, गेहूं जो आग लगावा, जौन सिखे हो ना, मारा मुंह फाट जाए तोहार। अब का गिरो रहत हो, जब उपार के ले जाओ, लम्बा लम्बा गेहूं रही जौन, उहो उचार ले गऊ, जौन एक एक दू दू पेड़ डर डरे बाची, उहो तू सब ना छोड़त जात हो। हम हरकत रहे चाची, हम कहे एक खेत तो है देखात बात, कहतिन चला उपारा, ये कुछ बोलतिन ना, चला उपारा। कुल आग लगा दे हमरे ऊपर। हाँ, करे। ऐसे, ऐसे झगड़ा घर में करती ना। हाँ, घरौ करत ही ना भाई, रचका हम माता भी जान तू हमेशा बीमार रहित ना, रच के सो जब जही सास पतोह फुसुर फुसुर करे लगी। रच के छोड़ जा सास पतोह। हाँ, भतार छोड़ के इनका मनन करे, जाई घरे में से निकले के मनन करे। ए, देखा, तू सब चाहे लड़त, चाहे करत, जे हमसे ना मतलब, मगर हमरे गेहूं खेते में से निकल, निकल, चाहे जौन करत, समझू कि नाहीं? हम जात है चाची, नहीं का, यही हमें लियाई के आवत ही रोज। अब हम ना आइबे। अब ज्यादा का जाऊ, आओ तोरे सबके घर में एक आदमी, तब बताओ नगद के। आओ, हमरे घर आओ, तू ही सास पतोह धोतू तब मजा आवत, ऐसे ही घरौ करत ही। का तू उधर चूल्हा मुँह से करे हो, अब हम मारब निपुर जाबू तू। हम जात है चाची। ना रहता है, समझा कर, पुरान हो गई है, जब नहीं नौसर आइन। तबे आग मोते हैं। चल थई चाची, नहीं लियाई के आवत हिन, तबे आई था। हाँ, तई चलते। ए, का? का करत रहू तू? तो आई दुनिया खेत बनाई, घास देखत है, हमरे खेतवा में ज्यादा घास देखात है, का तो है? तोसी कहत है। अब यार, रहा घास हम नोच ले, कौन दिक्कत है? अरे रहा घास नोच ले, काहे के नोच लेथू तू? आज घास बवजना कुल सरसों उचार ले गयो, हमरे गेहूं के खेत में एक्को सरसों देखात मास मास तक जा तक उपारे हऊ। तो बड़ी चरचरही हऊ भैया। चरचराई हो भैया। तोहरे कन जाए अब ऊपर लइका तू ना चरचराबू। जा हमरे में नोचा, हम कहाँ बोलत हो जा। हाँ, जा हमरे में नोचा, तो हमरे में गए तो नोच ले, तू का कहीं हमरे कन चली आऊ। झूठा ही इनकी यहाँ आए बहनी। आऊ जी रे, बताई देत आऊ। आऊ अभी घर आए मरबो करबै तो है। हाथ लगा के दिखाऊ। हाँ, अब चलता ही मचान बनवाऊ नहीं रहबो कर। अपन समाधि बनवाई लू। समाधि बनवाऊ भाई करबै तो सबके जैसे ना, ना हमारे जौन पतोह रही ना, हम जिए खाई ना पाई ही। तू सब आबू नोच बिन ले जाबू। हम रात रखाव तो तोन सबके लीलप तौ धई के। लीलप तौ धई के, इतना बड़ा जंतर बनवा के लिया, मुंह झगोर देब हम। मुंह ना झगोर, चाहे जौना झगोर, जैसे हम अब झगड़ा करे, तब और लीलप वैसे तो हम। मारे, मारे, मुंह फाड़ दे, भले ज्यादा